मम्मी जी, जरा देखा करिए कोई आ न जाए। तू करा स्थिर, डेरा जिन, हम खड़ी है। और जे केहू अउबो करे ना, तो खुदे भाग जाए देख के। हमेशा मैं आपसे कहती हूँ कि मम्मी जी लैट्रिन बनवा दीजिए, बनवा दीजिए, लेकिन आप मेरी एक बात नहीं सुनती हैं। हमेशा मुझे खेत में लेकर आती हैं लैट्रिन के लिए, मुझे बहुत गंदा लगता है, छी। पैसा बचाने के चक्कर में हमेशा मुझे खेत में हगने के लिए लेकर आती हैं, ये नहीं कि एक ठो लैट्रिन बनवा दें। माने का तू ही अकेले आवत हू का खेतवा में? हम नहीं आई तोरे सथवा? कि तोहार बाप मनी ऑर्डर भेजे रहा, शौचालय बनवाए दू, रात दिन हमार बिटिया हगे हुई बैठ के। हे नहीं तो मुँह खोलिन भक से बोल दिहिन, जना रुपया पैसा नहीं लागत, माटी खपड़ा से बनत है का? और जौन करे आई हो ना, मनई नहीं चुप मार के करा, हग ला खूब विधिवत, ज्यादा ज्ञान बुद्धि मत दा हमके। पैसा तो लगेगा ही, वैसे थोड़ी ना फ्री में हगने को मिल जाता है, हैं? इनका बस चले ना तो हमेशा मुझे खेत में लेकर आए हगने के लिए और कभी शौचालय नहीं बनवाए घर में। मोटी भैंस कंजूस कहीं की। हाँ? ऐ का कहे रे अख बिगनी? ऐ तनी जोर से बोल, हमहू सुनी। मैं ये कह रही हूँ कि जब मैं अपनी मम्मी पापा के घर पे थी तो कभी मुझे खेत में हगने के लिए नहीं जाना पड़ता था, क्योंकि मेरे घर में लैट्रिन बाथरूम पहले से ही था। और जब से मेरी शादी हुई है ना, आपका राज चला है, तब से मुझे यहाँ खेत में हगने के लिए आना पड़ता है। मैं एकदम तंग आ चुकी हूँ, कीड़ों मकोड़े की जगह पे आकर लैट्रिन करने के लिए एकदम मैं परेशान हो चुकी हूँ, ऊब गई हूँ। और तो और साला, जब तक लैट्रिन करते रहो तब तक देखते रहो कोई आए ना, कोई आए ना, और जैसे कोई आए वैसे रफू चक्कर हो जाओ उठ के। सुकून से हगने को भी नहीं मिलता है। हे पतोहिया, ई कुल में झिकझिक नाई कई जात है, सुतारे हग मूत लिहा जात है। घरे चलो, सुतारे से बैठ के खूब बतियाओ, जवन मन तवन बोलो, समझू कि नाई? अबे चुपाई मार के हग ले। आई हिन हगे, त प्रवचन रेले हिन, ई नाई सुकून से हग ले, भतार काटो। क्यों ना बोलूं मम्मी जी, क्यों ना बोलूं? वैसे तो आप मुझे बहुत सुनाती हैं, ऐसा कपड़ा पहनती है, वैसा कपड़ा पहनती है, कपड़ा ओढ़ना पहने ढंग नहीं है, नंगी पुंगी रहती है। और आप ये क्या कर रही हैं मम्मी जी? देखिए, बीच रास्ते में लाके मुझे हगा रही हैं। तब तो आप बहुत कहती हैं कि बेइज्जती होती है, ऐसा कपड़ा पहनती हूँ। अब नहीं बेइज्जती हो रही है आपकी? कहीं आएंगी जाएंगी तो 12 हाथ का घूंघट कढ़वाती हैं, तब बेइज्जती होता है इनको। और बीच रास्ते पे लाके हगा रही हैं, तब नहीं बेइज्जती होता है। हे बेईमानवा के बिटिया भतार काटी, वही घरवे में खाओ, घरवे में हगा, ई त हमसे ना होए। अगर हगई के होए त खेते में आए के हग के जावा करे, ना भवानी भक्कड़े में जा, मत हगा। भगवान करे मम्मी जी आपको किसी दिन जोर का लैट्रिन लगे और आप जैसे बैठे खेत में ना, वैसे कोई बड़ैला सुअर या कोई जानवर आके आपका पिछवाड़ा काट ले, तब मजा आएगा, तब जाके आप लैट्रिन बाथरूम घर पे बनवाएंगी। जब कोई जानवर आपके पिछवाड़े को काटेगा ना, तब जाके लैट्रिन बनेगा, वैसे तो बनने वाला नहीं है। अरे दैया रे दैया, सही कहा त बेईमानवा के बिटियावा। कबो रात बिरात हमरे लग गवा और आई हम खेते कियारी बैठी, वैसे सियार या बड़ैला सुअर उअर कौनो आवे, काट ले हमार गड़ियर, त हम बिने गड़ियरे क होई जाबे। अरे बाप रे बाप, ददई रे ददई, ई सही कहा त अख बिकनी बेईमानवा के बिटियावा। हाँ, अब चलत है लैट्रिन बाथरूम जरूर बनवाउब। अब चलत है घरे, जुरते बनवरिया से कहब, जौन मोदी सरकार लैट्रिन बिना पैसा भेजत है, ऊ कुछ पैसा घरे से लगाए के बढ़िया से लैट्रिन बाथरूम बनवाए दे। हाँ। अब क्या सोच रही हैं मम्मी जी, बैठ के हग नहीं पा रही हैं क्या? आप इस सोच में मत रहिएगा कि आप हगने बैठेंगी तो मैं इंतजार करूंगी। मैं इंतजार नहीं करूंगी, मैं फौरन चली जाऊंगी घर, क्योंकि आप लैट्रिन करती हैं ना तो बहुत बदबू करता है और मैं यहाँ खड़ी होकर सूंघने वालों में से नहीं हूँ, समझी कि नहीं? मैं यहाँ से नौ दो ग्यारह हो जाऊंगी। कब्बो कब्बो ते अखबिगनी बतिया सहिए कहत है। पता चला आई हम सब खेते खेतारी और पिछवाड़े नोच ले जात, बिन पिछवाड़े के होई जाबे। चलत है अब जुरते घरे लैट्रिन बाथरूम बनवाउब। अब फलानी ना आई कबो खेते खेतारी में हगे। बहुत परेशानी झेले हमहू और तोहू झेलत हऊ। आज के बाद परेशानी ना झेले के पड़े। चलत है आज जुरते बनवाई थे लैट्रिन बाथरूम। हाँ। वाह वाह, क्या बात है। खुद पे आई बात कि सुअर बड़ैला पिछवाड़ा नोच लेगा तो अब घर पे लैट्रिन बाथरूम बनेगा। चलो, देर आई दुरुस्त आई। चलो, मैं कर चुकी हूँ, तुम्हें तो करना नहीं है, कब से खड़ी हो, तो मैं चल रही हूँ, चलो घर। दोस्तों, वीडियो यहीं तक था। अगर आपको पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। हंसते रहिए, मुस्कुराते